दीदी, ए दीदी, कहाँ गएन हो? पता न कहाँ गएन। हमका उनसे काम रहा। बैठे, आवत हैं, बैठ जा, बैठ जा। का काम और हम? कुछ काम बा, देखा जहाँ है, रच के भेज दे। बुलाई थे, बैठे रहो। इतनी बड़ी खुशी की बात है, चली इनके हम पहले खबर देब, इससे बढ़िया बा कम से कम अपने मनई परानी के देई। हमरो अरमान कितना दिन बाद पूरा होए और इन्हें वैसे ही बाजी ठाठी नहीं, चली इनका बताई का बतिया है, नहीं तो उन्हीं से बात करब हम। का हो? का बात है? बोलाऊ का? हाँ। का बा? हमका तोहके एक ही खुशखबरी देके रहा। का? माई बने वाली। अरे हे भगवान, सुन लहा मालिक, सुन लहा, बड़ी खुशी बात भई। कम से कम हमरे घरे में कम कम किलकारी त गूंजे। अरे भैया, बहुत अच्छा भवा। अरे ननकऊ, ननकउआ। हाँ भैया। अरे बउआ, भैया। हाँ। तोर भौजी अब माई बने वाली बा। अरे। हाँ, और हम बाबू और तई चाचा। चाचा। हाँ। अरे चाचा बन गए। अब चाचा बन गए। अरे, बैठ, अरे, बैठ। अरे, अरे भौजी, चाचा बना। हाँ भैया। अपने घर में बहुत खुशी वाली बात है ना। ए भैया, भैया, हम खेलाओ ऐसे, ऐसे ना, हाँ, ऐसे, ऐसे ना। भैया, भैया, हमारे मुँह मुद देता। हाँ। अरे, छोट बच्चा है। हाँ, अरे, अच्छा लगे ना भैया। हाँ। हाँ, हाँ। अरे सुनत है, कहाँ बाटे? हले, यहाँ आओ जल्दी। ए भैया, भैया। हाँ। बोला नहीं क्या भौजी के? हाँ, आई गई, आई गई, आई गई। का था? अरे पता बाटे? का? अरे तू बड़की अम्मा बने वाली है। का? हाँ। अरे वाह, सच्ची? हाँ। बैठ, बैठ, बैठ वहाँ बैठ। हे भगवान। हे भगवान। हमार इतना अच्छा खासा परिवार हंसी खुशी से। आज हम बहुत खुश है, सच्ची बहुत खुश है आज हम। हमरे परिवार में कभो नजर ना लागे भगवान केहू के। भैया नाद दे क्या? अरे हाँ, बहुत खुशी वाली बात है। अरे हे भगवान, ये हमार बौरहा भाई है, हमार बौरहा भाई। आओ, आओ, बैठ भैया, बैठ। ए ननकऊ। हाँ भैया। अब तू देखा रच के हम कुछ ले आई, लोगन को कुछ मुँह मीठ उठ कराई देई। हाँ, हाँ भैया, जा, जा, लड्डू ले, लड्डू 2 किलो ना। हाँ, हम जाते बाजार, तू देखा अपन। जा, जा, हम देखत ही भैया, देखत ही भौजी, देखी, कहे रहे भैया ना देखे बरे। काम धाम देखे। अच्छा, काम कि धाम। हमका देखे तो भैया बताओ, कौन काम करी हम, बतावा। जा, जौन बा कुछ काम करा ना। नहीं, पानी लेते भर लिए का पानी? हाँ। कब भौजी? हाँ, अब इनका ना कौनो काम जिन करे देवल जाए, हमसे खुदे के लिए हो जाए ना। हाँ, भौजी, हम लोग करबे, इनका बैठा रहे। तब का? जाए भौजी, पनिया भरे आई। हाँ, चला। अच्छा। तू बैठा काल से आराम से ना। हाँ, ठीक बा, पूरा काम ऐसे अच्छे ढंग से करू और हम रंग भंग नाही चाहे कि हमार लोगन का कौनो तकलीफ होई। ठीक बा। हाँ, पूरा काम करू, रच्चो गड़बड़ाई ना पावे एको काम। ठीक। और दूसरी बात, उनका एको काम करे जिन देहू, हाँ? ठीक बा, ठीक ना करे। ननकउआ। हाँ भैया। अपने भौजी के छोटकी थोड़ा ख्याल रखे। हाँ भैया, उनका पानी मांगी, पानी दिहा। हाँ, काम धंधा ये करे ना पावे, तकलीफ हो जाए, हाँ? अब भौजी खाना बने, खाना दे देवे लगे। हाँ, हाँ, दे दे। ना? हाँ। भौजी रे। भौजी, जौन भैया कहेन ना, सही कहेन ना, उसे करे जाओ सब काम। का भैया? सब काम करे जाओ, नइकी भौजी कुछ नहीं करवाओ तो काम। हमका सहूलियत है। तोहार भैया खुद ही इतना बदल गए, इतनी जल्दी देखा था। हाँ। हम खुद ही चाहते कि एक काम न उनका करे देई हम, लेकिन तोहार भैया खुद कहत हैं, "तू एका कर दे, ओका कर दे, वो एक काम उनका करे के पड़े।" तो हमार रोवे वाली कौन बात यह है? करे जा काम। तो भैया बदल गए भैया, हमका यह बात के दुख बा। हम नहीं चाहते तब बदल जाइए इतनी जल्दी। बदल नहीं गया है भाई, नई नई आए बाटिन है, उनके कुछ समस्या मतलब प्रॉब्लम होइ गया है ना। नहीं भैया, वो बदल चुका है तो भैया। बदल गया है? बदल चुका है वो, उनके भाषा से सब चीज हमका लागत बदल चुका है। अब इतना ज्यादा हुकुम डोलावत है हमारे ऊपर, जबकि हम खुद चाहते हैं कि एक काम न करे के पड़े उनका। ऐसा फिर भी नहीं, ठीक भैया, फिर भी हम सब कुछ सहि लेबे, सहि लेबे सब कुछ हम। लगत बा भौजी सही कहत बाटे, भैया सही बदल गया है, तबे मार रोवत ये है। बतावा, ऐस कभू नहीं रोए रही। इतना दिन होइ, कितना खुशहाली से सब कुछ चलत रहा घर परिवार। अब आजकल भैया बदल गया है, भौजी कहत बा। अब हम का कह सकी थी, दुन्नो परानी के मैटर है, तो हम का बोल सकी थी? वो बड़वार भाई हमारा है, क्या बताई? का हो नइकी भौजी? का भैया? अरे, ओकरे घरे में आई हऊ, तोको कुछ पता होता बा? काहे, हमरे घरे के विषय में तोका हमसे ज्यादा पता बा का? अरे, तोहरो करम फूटई बे। काहे, का भा? अरे, ओकर ना जनतू जोने कई बाटे? जानी थी, हमार दीदी है। पूरे गांव में हल्ला मचा, पूरे गांव में नकमान मचाए देहे बे। बाझिन है। ऐसे जिन कहा, मान लो जब यही के मारा तो हमारा आदमी दूसर शादी करे हैं, उ तो हम जनते ही है। अरे, हम बड़े चक्कर में पड़े, तू जौन चली आओ। यहाँ वजह से कि उ बाझिन है, पूरे गांव वाले जानत, पूरे गांव ओका थुकत है। अगर केहू जात रहे कहूँ या परदेस जात रहे, केहू रास्ता जात रहे, कौनो काम करे, अगर ओकर मुँह देख ले तो काम कभऊ ना हो। आपके कहे के मतलब का है? अरे, हमार कहे के मतलब है कि आपो कौनो काम करही तो आपो को न होए। अरे भौजी, हम सुने हैं दू चार जने अबहीं हमसे चर्चा करे लगेन, जो नईकी दुल्हनिया आई, उ माई बने वाली बाटे। हाँ, सही तो है। तो हमके ओका लागत पता नहीं बाटे। पता हमके ओका संकेत देब जरूरी है ने। तू जौन माई बने वाली हो, अगर उ यहाँ घर में रहे ने कहीं, तो तोहार भंग होइ जाए। ऐसे जिन बोला अशुभ बात। हम सही कहत ही भौजी, हमार बात माना, माई न बन पाऊ। या तो ओका निखार के भगाई दे, तबही माई बन पाऊ। चलो ठीक बा, जा हम अपन घरे के फैसला। लेकिन भौजी, हमार बात ध्यान जरूर दो। ठीक बा। नहीं धोखा खाए जाबू तो हमें फिर कहबू। कबहूँ आउब जाब तोहरे कहे मिलबू, फिर कहबू, "हाँ भैया सही कहे रहे।" ठीक है। ओका निकाल दू घरे, नहीं तोहरो जिंदगी बर्बाद है। कहूँ ऐसन ना होई कि सही बात, मतलब, बाझिन तो आइए है, ई बिना तो हमसे दूसर शादी करेन है। अब कहूँ हमार खुशहाली में आग लग जाए, ना खुशी पूरा होइ पाए तो हमरो मान सम्मान कम होइ जाए। जौन इतना मानत जानत हैं, दरे पानी, दरे खाना, सब चीज मिलत बा। अगर हमार खुशी सत्यानाश होइ जाए तो हमरो सब दुलार खतम होइ जाए। ऐसे बढ़िया ने ऐसन करी, इनका घरे से निकरवाइन देई। हम ई बात रखब जरूर। सही कहत है ये। ए। कहो। हाँ? का बा? उठा तब ना बताई। बोला। ई कहत है। अबहीं गौना के एक जने हम आवत रहे गुरुद्वारे में से मिला रहे। हाँ। तुम्हार बात सुनत है कि नहीं? हाँ, बोला, सुनत है। हर समय अंघाई तारे लगी रहत। अरे बतावा, सुनत है भैया। तो उन कहत रहन कि मतलब हमार इतनी बड़ी खुशी है, सब माटी होइ जाए बाझिन के साया पड़े तो। उनकर मतलब कहत रहन कि घरे में उनकर रहब ठीक नहीं, तो उनका घरे से निकाल दे। अरे ऐसे कैसे होए बतावा? वो तो देखिए हमारे शरीर अंग है, हाँ, वही बदौलत तू आई है। हम कुछ नहीं जानी, अगर हमार खुशी मतलब खराब होइ जाए, हमरे रंग में भंग होए, तो हम ना बर्दाश्त करब। या तो तू हमके चेता या तो नहीं के लड़का चाहे कि तोहा उन चाहिए। हे भगवान, अब हम का करी मालिक? हम उनके घरे से निकाल दा, भगवान से कुछ नहीं करेगा। अरे, उनके थोड़ा रहियो रहम करा। नहीं, हम फिर या तो हम चली जाबे। हे मालिक प्रभु, आखिर जौने क हमके डर रहा नारायण उहे भवा। रोवा गावा मत, समझा कि नहीं? हमरे आगे हमार बहुत दिमाग खराब बा। उनका निकाला घरे से। आखिर अब इतना दिन के बाद खुशी हमका मिली बा, अब हम आपन खुशी खोवे नहीं चाहित। अब जाए, अब अपने भाई बाप के रह ले। अब अगर इनका छोड़ देबे त इनके केउ नाही बा, ये कहाँ जइहीं? और वैसे कि लड़का आवे वाला बाटे संसार में, कहाँ लइके भटकिहीं? उन्हें हम घरे से निकाल देई। हाँ, जा निकाला उनके तुरंत। तब तोहका सुकून मिल जाए ना। हाँ, हम नहीं चाहित हमार कुछ होए। हम जात है, अब उनका हमरे आवे से पहले निकाल दे घरे से, हमरे आँखी से देखाए ना। ऐसे कैसे होए? हमरे आगे नचको गत मत करा, बस उनका निकाला घरे से और हम कुछ नहीं जानित, या तो फिर हमका छुट्टी दे दे, हम चली जाई। हे मालिक, अच्छा जा तू, जा। हे प्रभु, मालिक कैसे होए, कैसे कही ओके हम कि हमरे घरे से निकल जाए?